बनवरिया क अम्मा, या बनवरिया क अम्मा, कहाँ हिउ? इहाँ है, इहाँ बनवरिया क बप्पा, तनी भर बैठ के संथाइत है। थक गएन काम करत करत, है नहीं का? अरे बनवरिया क अम्मा, तनी भर नेबुआ बुआ हुई? ऊ का होई हो बनवरिया क बप्पा, का होई नेबुआ? अरे बनवरिया क माई, बड़ा तेज गर्मी लागत है, बड़ा तेज गर्मी लागत है। और करेजवा रेजवा एकदम खुरचत है मारे पियास के। जातिउ तनी शरबत बनाई लेवतिउ नेबुआ के, तो तनी भर पी लेतन, करेजवा रेजवा ठंडा होइ जात, पेटवा वेटवा। जाओ ले आओ, जाओ बना के ले आओ शरबतवा, बनवरिया क अम्मा। ठीक है हो बनवरिया क बप्पा, बैठो, लेके आइत है। आ गयो हो बनवरिया क अम्मा? हाँ, लियो, लियो, शरबतवा पी लियो। आह, बड़ा नीक है, बड़ा नीक है हो बनवरिया क अम्मा, बड़ा नीक है शरबतवा। आह, ठंडा होइ के करेजवा। अब तनी भर पेड़ पौधा हिला तो तनी ठंडा हो रहत। इतना गरम है, इतना गरम है मौसमवा कि का बताई, हद से ज्यादा गर्मी लागत है। हाँ, सही कहा तो बनवरिया क बप्पा। अरे, ई क्या हुआ? अम्मा हो, देखा हम नीक लागित है ई सड़िया में। कल्हियाँ चुलबुलवा क बप्पा हमरे खातिर लाए हैं बजरिया से। अम्मा, देखा हमरे ऊपर जमत है ई सड़िया। आय, अच्छी लागित है ना हम? का रे मोटकी, नइकी सड़िया तै पहिर लिहे? हाँ अम्मा, जाइत है हम पहिर के नैहरे नइकी सड़िया। उ का है ना, आज हमरे भतीजवा का शादी बाटे, त इहे नइकी सड़िया पहिर के जाइत है। इन्हें ते लाए दीन ना हमार झिनकनुआ क बप्पा कल्हियाँ बजरिया से। भैंसिया, बनवरिया ई सड़िया हमरे खत्ती लाए रहा, तू कहाँ पहिर के चल दिहिउ? तोहरे खत्ती लाए रहे सड़िया? और का मोटका, ना तो तोहरे खत्ती लाए रहा। काल अपने बेटवा से जनाए के आ पीला कलर के साड़ी मंगवाए हन, आ देख लियो, साट ली तुरंत। पाई का नया देखी का, आँख फूट गए, पहिरी ली वका। देखा ता बहिनी, बुढ़ाए गई बुढ़ंचो, लेकिन साड़ी पहिरी है, साड़ी, वो फैंसी। कहित है, जाए के कल्ला से निकाल दियो हमार सड़िया, बस बताई दीत है। और जाए के अपन हुआ नीला साड़ी लपेटाओ, हमरे साड़ी त गड़ायो ना नजर। हम अपने बेटवा से कहि के आ पसंद कइ के साड़ी खरीदवाए हन, आ यहाँ सपेट लीहन। हे देखो बूढ़ा, ई सड़िया ना चुलबुलो क बप्पा हमरे खत्ती लाए हैं, जानू कि नाई? अब बुढ़ंचा हो, 80 साल का होइ गयू, मार पुरनिया होइ गयू, बुढ़ाए गयू, अब तू साड़ी पहिरबा? आय? अब तू साड़ी का पहिरबा? ना तो हमें नंगा रखा तहरे सब। सड़िया लुगा ना पहिरी हमें। हाँ, तू पहिराओ, पहिरती नहीं, ढेर कुल तो साड़ी धरे हो अपन सिंपल सिंपल। अब ई लेटेस्ट डिजाइन के लाए हैं चुलबुलवा क बप्पा हमरे खाती। आ ई फैंसी साड़ी हो फैंसी, तो तहार फैंसी साड़ी पहिरे के जमाना चला गए, जानू। अब हमार जमाना है, हमें पहिरे दियो, मॉडल बनाए दियो। मोटका तू हमें सिखाइबा, कहाँ पहिरी, का ना पहिरी? अब केका ते बुढ़ान बुढ़ान कहाथे रे मोटकी, केका कहाथे, बताओ? हम बुढ़ान है? हम तोका बुढ़ान देखाइत है? कौनी वजह से तोका हम बुढ़ान देखाइत है? उ तो तनी भर खामे में काम करत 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 हमार बार उजराए गा है, नहीं तसे जवान रहते न तसे जवान। हाँ बुढ़ंचो, तू बुढ़ान नहीं, तू जवान है, 16 साल का जवान। हे भैंसिया, ते बूढ़, तोर माई मौसी बूढ़, जाने कि नहीं, तोर बहिन बूढ़, हमें तो बूढ़ बनावत है रे, मोटकी गजानंदन। अरे बूढ़ा, तनी आराम से हो, आराम से। चुप रहा तू, तू हमार बेइज्जती करत हो मोटकी समझा, बेइज्जती करत हो बूढ़ बूढ़ कह के। अच्छा, हम का करे जाई बोले, लागी रहो सास पतोह, भिड़ी रहो एक दूसरे से। कहा थे मोटकी हमार नइकी साड़ी निकाल के रख, ना अब्बा पकड़ झोटा ही भन भनाई न जाए, फेंक दियब तू हैं, दलिद्दरिनिया। ना निकालब साड़ी, ना निकालब ई साड़ी। का करबो बुढ़ंचा तू, का कहि लेबो? ई चुलबुलो बप्पा हमरे खत्ती लाए हैं, तो हम ही पहिरब, आई पहिर के जात है नैहरे। ई मोटका हमरे खत्ती लाए है बनवरिया, तोका खत्ती नाई। हमरे खत्ती लाए है ई सड़िया चुलबुलो बप्पा, जानी कि नाई बूढ़ा? अरे ई सड़िया हमरे खत्ती लाए है हमार बेटउआ। अच्छा, हमरे खत्ती लाए है, हमरे खत्ती लाए है, केहू खत्ती नाई लेके आए हैं, हमरे खत्ती लाए है हमार बनवरिया। ला रे पतोहिया दे, हम पहिरब ई साड़ी। अरे बुढ़ऊ पगला गला गए हो का? साड़ी पहिरबा तू? हाँ पहिरब साड़ी। तब न बस देखी तो सास पतोह भिड़े जात हो, भिड़े जात हो, हमरे खत्ती लाए है, हमरे खत्ती लाए है। अरे बनवरिया बुलाए लो बेटउआ से, पूछ ले केकरे खत्ती लेके आया है। अब दूध के दूध और पानी का पानी होइ जाई, बताई दी कि केकरे खत्ती लाए हैं, केकरे खत्ती नाई लेके आए हैं। हाँ बूढ़ा, बुलाए लो, पूछ लियो, सही बात है। अब जानी जाबो कि केकरे खत्ती लाए हैं, केकरे खत्ती नाई लाए हैं। सही कहा था बाबूजी। काम है पूछे पुछावे के मोटका, का पूछे पुछावे के? वहीं बैठी रहन हम अंगना में, हमार बेटवा साड़ी लेके आया है। और कहा था देखो अम्मा हम तोहरे खत्ती साड़ी लेके आए हैं, नीक बाटे? हम कहन हाँ बचवा नीक बाटे, बहुत सुंदर है सड़िया। कहा था देखो पीला पीला साड़ी तू पहिरे नाई रही हो, लियो तोहरे खत्ती पीला साड़ी लेके आए हैं। और का हम आशीर्वाद दे दिहन, और तू कहती हमें खत्ती लेके आए रहा। हाँ, हमरे ही तो हवा सड़िया। चुलबुलवा के पप्पा कहत रहे कि देख मोटकी तोरे खत्ती हम साड़ी लेके आए हैं सुंदर सुंदर, देख पीला पीला कलर के, तोरे पर खूब जची, खूब जची, एकदम सेक्सी लगबे, सेक्सी। का रे सेक्सी, सेक्सी का? ई सेक्सी का हुआ है? देखो बूढ़ा जहाँ है तहाँ बैठी रहो, जानी कि नाई? हम जाई थे अपने नैहरे और हमसे बहस ना कराओ। हम नाई साड़ी वाड़ी निकाले वाली ही, ए हमार साड़ी हो तो हमार साड़ी हो। ना निकाल दियो तो सड़िया, ना निकाल दियो, अब्बे मार बवाल कर दिया, अब्बे महाभारत रच दिया, नहीं झोटा पकड़ के तोहर उखाड़ी लिया, बाज एको मुड़ी में बार ना बची। तू का बूढ़ा जानी कि तुहा हम छोड़ दियब? तुहा हम छोड़ा नहीं, तुहा और हम गनगनाई नचाए फेंक दियब। तो जौन सपतका बरवा है ना, उड़ी जाई आसमानवा में। तोहसे कम कमजोर ना ही, तू जान लियो बूढ़ा। ज्यादा हरहट बने क तो कोशिश ना करियो, बस बताई दीत है। का बताई ससुर, झगड़ा सास पतोह के देखा देखा एकदम हमार जीव कचाई गा है। जब देखो तब इन्हें दोनों लड़े लगी हैं ए घर में। लागत है बम्पर झगड़ा इन्हन कई ली हैं जरूर। का करबे रे मटकी, हमार सड़िया ना उतरबे? तहार के साड़ी हो बुढ़ंचो, ई हमार साड़ी हो, हम ना उतारब। रुक जाओ मटकाओ, रुक जाओ, लागत है आज तहार राहु नच कराने बा। आज तहार आँख दीदा हम फोरी के तुहन नैहरे तोहरे भेजब। आज तू ही जाने लियो, आज तोहरे गोट्टवा निकाल के ना वो खेलन ना कहो कि हाँ हमरे कोनो बूढ़ से पाला परा रहा। अरे बूढ़ा, झगड़ा ना करा हो। देखा बुढ़ऊ, तू बोलेउ ना, बोलेउ ना, ना अब्बा ये दिया तुहू का दू चार लात, जो एकरे तरफा बोलबो तो, नहीं चुपाई मार के बैठा रहो, मारब ऐसे ना कि ढमलियाई जाबो। अच्छा, हम बूढ़ा कुछ ना बोलब, कुछ ना बोलब, सानी सही बैठ कर देखब आराम से, मजा ले, तब सब करो झगड़ा, करो, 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 ना रोकब अब, गलती होइ गई, गलती होइ गई बूढ़ा। आ, आ, छोड़ा अम्मा, छोड़ा अम्मा। ले मटकी, ले, ले, फिर हमार साड़ी पहनबे, हमार मरपेटो के लाल साड़ी ते पहिरबे, हमरे खातिर ला रहा तो फिर लपेटबे, बता, बता, बता पहले, बता, फिर, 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 फिर। अरे बूढ़ा, छोड़ दिया। ए बुढ़वा, चुप, बैठा रहे, चुपाई मार के किनारे। बता, बता भाई से, बता, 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 हमार साड़ी नहीं निकल, बोल, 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 लाओ, ये गोटिया निकाली, लाओ, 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 ये गोटिया निकाली, बहुत कचवाई, बहुत कचवाई आती है हमें, बहुत भैंसिया कचवाई दिया ही। लागत तो बनवरिया बेटउवा बुलावे पड़ी। ए बनवरिया बेटउवा, बनवरिया बेटउवा, अरे कहाँ है? क्या मार हुआ था रे गमक के? देख आओ, आओ जल्दी छड़ाओ। देख का हुआ था यहीं, अपने घर में कुनवा खच्चर हुआ था। चलाओ रे बनवरिया बेटउवा, ए, ए बनवरिया बेटउवा। अरे तोहर मेहरारू खून जाती, खूब पिटैया हुआ था। चली आओ, चले आओ, दुल्हन बची नाहीं पई आज। चलाओ ए बनवरिया बेटउवा, बनवरिया बेटउवा, हाँ। अरे बाबू, का बुलावत रहो? कुछ मैटर होइगा का? अरे, ई चुलबुलो क माई का होइगा? आँख दीदा कैसा फूटी गए? और माई का होइगा? ई नोचावल भा है कैसे का? समझ नाहीं पाई तो बाबू, का होइगा? आए बाबू? अरे बाबू, अगर ना छोड़ाए होते न तहीं आज कत्ल होई गए होत, नाहीं जानते हो। जल्दी से हम तनी छोड़ाए हन और तुम्हें बला हन तो शांत होई गई दोनों। अरे बाप रे बाप, इतना भयानक झगड़ा होत रहा कि तुम्हें का बताई। ए बाबू, बताई दे, केकरे खत्ती लाए रहे सड़िया? हमरे ही खत्ती लाए रहे ना। कल ये कहते रहे, "देखो अम्मा, तोहरे खत्ती हम साड़ी लेके आए हैं।" ए चुलबुलो बप्पा, तू हमरे खत्ती लेके आए रहो ना सड़िया? कहत ना रहे कि मटकी देख, तोरे खत्ती हम साड़ी लेके आए हन, वो लखनऊ से। देख, देख, कहत ना रहे। अब बतौते काहे नहीं कि केकरे खत्ती लाए रहे सड़िया, काहे चुप खड़ा है? अरे ई सड़िया, ई सड़िया त हम हम का रे? अरे हम सढ़वाइन खत्ती लाए रहन। अरे जीजा, कौन सड़िया हुआ जौन हमरे खत्ती लाए रहे हो? अरे सढ़वाइन, यह सड़िया हुआ जौन मटकी पहिरे है, ये हुआ सड़िया। तोहरे पर एकदम जची का, लगबू तू एकदम खूबसूरत परी, परी लगबो परी। अरे दीदी, तो तू झूठे पहिर लियो सड़िया, ये हमरे खत्ती लाए रहे हमारे जीजा, हम पहिरे वाली रहे तो तू का करे पहिर लियो दीदी? अच्छा ससुर, तू सढ़वाइन कत्ती साड़ी लेके आयो, हाँ? यहाँ महतारी बाप 4 साल से सड़त रहे और वह कुल कपड़ा पहिरत रहे फटा पुरान। अब तू यक्को साड़ी और यक्को हम्मा हमदा लायक नाहीं दे सकत हो कि लियो, दादा लपेट लियो, लियो, माई वाला पहिर लियो। और तू सढ़वाइन कत्ती साड़ी लेके आवत हो, हाँ? तोहरे ये औलाद केहू के ना दियो, भगवान केहू के ना दिया। एकदम दिल रूठ गए तोसे।